रही घसिया चलाई के, कब से कहत ही चल घासी के, घासी के, तने के सुनाइए ना दियत। कब्बे से गोरुआ बछरुआ भाँय भाँय करत बाटे। अरे हमार बड़की जीजी थोड़ी नहाई के काजल टिकुली लिपस्टिक लगावे लगी, तब लेट होई गयल। का रे नानी लैला, तने चलबा सिवनवा में घास करे के काजल टिकुली लिपस्टिक देखावे चलबा? अरे हमार बड़की जीजी, का पता नात रिश्तेदार भेटाए जाए, वैसे तो ना ठिकात ने सबके समनवा। कौनो नात रिश्तेदार भेटाए जाए हमार बड़की जीजी, बहुत बेइज्जती होई। एक नाते तनकी काजल टिकुली लिपस्टिक लगौले रहत ना कौनो दिक्कत रही। हाँ हो हमार बड़की जीजी, अपना लगौले हो मलकउआ टिकुली और हमने के कहत बाटू कि खेतवन के निहारे जाई तने के टिकुली बिंदी। अपने तो हो हमार बड़की जीजी गहबरे लिपस्टिक लगौले हो, गलवा पे ललका लगौले बाटू, ना तो बुझात बाटू घास करे चलती बाटू, तनु पे हमने के कहत बाटू यह गनवा है गहो। का रे ललकी दखिनहिया, हम गलवा पे जब लगावले है ललका तो तोने बाकी लगा दिला, तोने ना लगौले है, तोने तो लगौले हो गलवा पे लाल लाल है, तोने के लौकत बाय। दखिनहिया करिया का ओकरे पे कम जहिरात त गोरहरी तब जहिरात, हमहू गोरहर है, हमरो जहिरात बाय। कहो हमार बड़की जिज्जी, हम कवने ओर करिया ही हो, हम करिया कहती बाटू। यही हमरे चाँद वाले मुखड़वा पे ने कतना जने लट्टू रहने, लट्टू एकदम लटका ने फिरे ने, हम देखते गिर के बेहोश हो जान, हम करिया जन बोलती हो हमार बड़की जिज्जी, आज बोल देलू दोबारा बोले मत हमें फिरू। अच्छा ये दखिना चला घासी के है हमार बड़की जिज्जी, चला घासिया के, लेट वैसे होई गल औरो लेट होई जाई नहीं ते। चला रे ललकी दखिनहिया। ता तो दखिनहिया रानी मोरी बुरा मान जाली, हमरे कौनो बतिया के हमार कहले को मतलब ना रहल, जब तो समझ ले लिया, पहले गुस्सा वाला मुँह सही करू तब चलू। ठीक है हमार बड़की जीजी, जब कहत बाटू तोहर मतलब ना रहत, हम अपन मूड सही कर लेनी, अपन गुस्सा वाला चेहरा हटा लेनी, अब चला। ओए रे मैया ललकी देखतिया रे बुढ़वा अपन कुल तरबुजवा तोरी नवले है। उहे हो हमार देख के मुँह खुलल का खुला रह गल, हम बंद होवे के नमवा न लेत पाए। देखती है रे ललकी बुढ़वा अपन कुल तरबुजवा तोरी के लगत पजरिया में डीसीएम से लोड करवाई के भेजवाई दी, तबे इकट्ठे न तोरल है तरबुजवा बुढ़वा। अगर आज हमने घास करा ना आवे तो देखी ना पाई तरबुजवा की टूट गल की बाय। इतने जल्दी ना ललकी जननी है कि बुढ़वा तरवाई के बाजारे में पठवाई दे, खाली 10-15 दिन चोराए मिलल रहल हवे। तनन के भतरा काटी कुछ पतो रहे ले, तब त हम जल्दी आवले रानी ने इतना चला कुलिन घसिया के, घसिया के, घसिया के ना तरबुजवा ये ले जाए के रहल, ना तो रिश्तेदार में पठवावे के रहल, चोरवाए के। तब तो तोहर लोगन काजर टिकुली लिपस्टिक लगावे में बिजी रहलू है, तरबुजवा तो तोहर लोगन के ध्यान है ना, 10-15 दिन चोराए लेलू तो बहुत होई गल रहल तोहर लोगन के। अरे हमार बड़की जीजी बहुत कहा होई गल रहल, बहिन कहाँ चोरवले रहनी, 10-15 दिन चोरवले रहनी तो बहुत कहा होई जाई। हाँ हो हमार बड़की जीजी, खाली अपने मैया के पठवा पौले रहनी, अपने दीदी के ना पठवा पौले रहनी चोरवाई के। हे हमार बड़की जीजी, जन बोरवा ले आइलू घसिया करे वाला, आज वही बोरवा भर भर के ले चला छिनाई के धाय आवल जाई, नहीं तो वही लेके चला जी मुड़ी मुड़ी ढोई के धाय लेवल जाई। हाँ हो दखिना, बोरवा में भर जाई तो इकट्ठा उठी ना, बहुत ढेर को होई जाई, इकट्ठे ढो ढो ले चल के भर लेवल जाई, ताकि जन बुढ़वा आई जाई तब वो तनहे आपन रही जौन चली जाई। अरे हमार बड़की जीजी हो, तनकी उधरे से बिछतो न जन, तनकी बड़ा बड़ा हो, तनकी लाल वाल को थोड़ी मिठास रहा है। ठीक है कुली रे, बीछत हई, रुका तन्ने। ई वाला ना ठीक लगत रे ललकी दखिनहिया, जैसे कान काही ना मुख जामत बा, दूसर देखत हई। अरे हमार बड़की जीजी हो, तनकी जल्दी जल्दी देखा, तू तो मोटी भैंस कहू जहाँ जालू तहाँ एकदम मेलहल परल रह जालू, अक्का जगह दूसर जगह तो घुसुक के जाए न ले तू। तब बाटे ना सूखल लवाही अस पातर के कहे देख लेती कुल नाची नाची जल्दी जल्दी, हमरा तो कहे अरवावती ही मोटको जीजी देखा तनकी। का ये ललकी, का हो हमार बड़की जीजी, लगलू तोह लोगन झगड़ा, तोह लोगन तो जहाँ जालू वहीं झगड़ा शुरू कर दिएलू। अरे हमार मोटको जीजी, अगर बुढ़वा आ जाई तब हूँ गारी देई, बुढ़वा तो तोहर कनवा पड़े धुआं फेंके लगी हो हमार बड़की जीजी। अब देखा तो है कितना जल्दी जल्दी देखी, अब देख के हम तोहन के देते तोहन ढो ढो ले चला यहाँ से। ठीक हो हमार बड़की जीजी, जल्दी करा, उठावा, हम इनके मुड़वा पे लेके जाई। अब हम तन्ने के मुड़वा पे उठाई तब तन्ने लेके जाबा ने, हम उठाई बनाए। तन्ने से एक तरबूज ना उठत बा, हम इतना तरबूज उतानी ना उनी नहीं है, लेकिन तन्ने से एक तरबूज ना उठत बा। तब का हरदम कहबा मोटी भैंसी है, मोट भैंसी है, तो लेकिन तो कमवा तो हम ही से होत बा, तन्ने से तो होता ना बा कमवा। अगर हम अपने माई के ना हम चरवाई के पठवावे के रहत तरबुजवा के ना, तो हम इतनी मेहनतिया न करे, जितनी मेहनतिया करत बाटी। तब हम दोपहरिया ना निहरनी नी, तन्ने के लियाई के नी, बुढ़वा के देखनी नी, खाना खाए गल बुढ़वा घरे, तब तन्ने के कहानी चला कुल्ही ने। लगत है ललकी दखिनहिया, ये बहुत पक्का, बहुत मीठ बाय के खइले के बाद एकदम लसर लसर करी जिभिया उभिया राम धे। कवन हो हमार बड़की जीजी, दिही तनकी? अरे हमार बड़की जीजी, जब ऊपर से देखत केतना नीक लगत है, जब एके काटत त एकदम हमार जिभिया लुपुर लुपुर करी, एकदम रुकब्बे ना करी, मन करी कि कब ए पे तरबुजवा पे अपन जिभिया रगाड़ी दियई। अरे हमार बड़की जीजी, अब चला, अब रहा दा, बहुत टोय बिनी भइल, अब जौन मिला तौन लेके भागा से, नहीं तब बुढ़ऊ आ जाई त राम दे बहुत गारी, उनके बहुत गारी आवेले, उनके ऐसन गारी आवेले कि का बताई। बुढ़ऊ के गारी से हमार बड़की जीजी गाँव गाड़ा तंग रहल, तोहार हमन सब का भई। तोहार लोगन तो बीछ के धई रहला है, अब हम कौन बीछ के धरी हो हमार बड़की जीजी, हमरे समझे में आवत, धरी। ठीक है ललकी, हमने लइके जात बाटे, त यहीं रहो, जब बुढ़ऊ आ जाई तो बुढ़ऊ से पूछ लिए कौन मुड़वा पे रखी के ले जाई, तो बुढ़ऊ से रखवा लिए मुड़ी पे तब लइके आई, ठीक है? तू जौन है हमार बड़की जीजी, एक बात ही बोलैलू, हमार दुविधा दूर न करत बाटू, खाली तू एक बात बोले के चाहिए, कि चाहे जन बता दे तो हम उठा के धई ले तू मुड़वा पे। उहे देख जौन तोरे अगवा लौकत बा, उहे उठाई के धई ले। ठीक है, हमार बड़की जीजी उठाई के धरत बाटी, जब कहत बाटू अगवा के उठाई के धई ले। का रे ललकी, बीछत बीछत सबसे बड़ा बिछली हवे। का रे दखिनैया भतारा काटी, चोरी करे आइल बाटी, तब तोके छोट बड़ा निंगरावे आइल है, जौन पवले तौन उठाई के धई लेला, त का में बड़ा इंक्वायरी लेत बाटी छोट बड़ा, आपन जो ले ले ओके देखो। कवने आया रे मोरे खेतवा में तरबूजवा उठा उठा लइके जात बाटा? रुक जाए हो नानी लोगन, आइ गल है, आजी काकी लोगन आइ गल है, रुकल रहा। ओह रे मैया, ई तो बुढ़वा आइ गल, अब का होई? ई तो हमार डर के मारे पेट छूटे वाला है, आय हो मैया। आय हो हमार बड़की जीजी, अब का होई? अब तो बुढ़वा ये सब गारी दे कि अब का बताई हो हमार बड़की जीजी, अब तो सुनी ना जाई, देखती हो आवत काजी काकी नानी लोगन बनावे लगल बुढ़वा। कवने है रे नानी लले, बोलता काहे न रे हमरे दादा के बियाह लोगन, बोला रे कवने है या? बोला बारे कुल्हिन की औरो निक्का निक्का सुनाई तन्हने के। ननियवा लोगन के देखत है, इतना गारी सुनले के बाद तबो न कहथिन कि तरबूजवा नीचवा धई दे, तबो कुल मोड़वा पे धई लेहे हईनी। अरे हमार बियाह तन्हन के दादा से हो, तन्हन के पुरखन से हमार बियाह होय। कोहो हमार बड़की जीजी, तू कहत रहलू कि बुढ़वा बहुत निक्का निक्का गारी देला, ई तो अपन बियाह हमने के दादा से करे जात बाय। लगत है ललकी दखिनैया हमार एकदम पेट छूटे वाला डर के मारे, बुढ़वा के गारी से तो हमार लुग्गा खराब हुआ वाला, का करी अब हमसे तो रहना जात बा, हमार पेट छूटी जाई ललकी दखिनैया। अरे हमार बड़की जीजी, तोहार डर के मारे पेट छूटे वाला, हमार तो छूटी गयल बा एकदम डर के मारे पेट, अब का करी हमें? कोहो हमार बड़की जीजी, लगत है बुढ़वा ऐसे गरियाई हमने के का। भतरा काटो लाला, तो लोगन के गारी के लाज लागत बा, जब कहत रहनी ये चला ऐसे तम ना समझ में आवत रहल हवे, तब पीछे बैठल रहलू है छटका बड़का। कवने के घर का है रे ननियवा, काहे न बोलता? का कुलिन अपन से में खुसुर फुसुर करत बाटा है? देखा हम तोहर मनसेधू आयल बाटी। जवन कुलिन बोले के रहे अपने ही मनसेधुआ से बोलत, तबे तो कुलिन हमरे खेतवा में आयल है अपन मनसेधुआ समझी के। का रे ललकी, अब सुनली ना निक्का निक्का गारी, अब ले कहत रहली कि बुढ़वा निक्का निक्का गारी ना देत बा, तोहरे मनसेधुआ है, हमार मनसेधु नाई बुढ़वा है 80 साल के। हे हमार बड़की जीजी, तोहर नहीं मनसेधुआ रहा, हमार मनसेधुआ का है? हमार मनसेधुआ तो भाई लवंडा बाई, बुढ़वा ठेलवा हमार मनसेधुआ काहे रही? आवा ये हमार माई लोगन, चला अब हमरे घरा। हमार दादा अगोरत हन अपने तीनों मेहरारुअन के, चला हमरे दादा पे। अरे हमार बड़की जीजी, खाली चोरी करे निकल पड़ैलू। जब तोहरे इतना मन ना रहत चोरी करे के, तो का करे चोरी करे जालू, जब तोहर पेट ओट छूटे लगाला? अब हम देखा बड़की जीजी जाती बोले, बहुत बुढ़वा बोली भइल, अपन माई वाई बनावत बा, अब हमसे बर्दाश्त ना होत बा, तू ही बर्दाश्त करा, हम तो बोला रे अबे। अथी तरबूज खातिर बुढ़वा इतना अपन माई दादा बनावत बा, इतना पुअर पातर गारी देत बा, अब एकर तरबूज पहले पटका, चला पहले बुढ़वा के पटकी जाए। बोल बुढ़वा, का कहत रहले, बोल। करी नानी लहिके मोटकी भैंसिया ताए है रे मोरे खेतवा में चरवावे आइली तरबूजवा के। तब त आज जाए के हमरे घरा मोटकी पूछत रहली बिहते बिहते, "बाबा कब खेतवा जाबा, बाबा खेतवा से कब अइला, बाबा या तरबूजवा कुल तोड़ के पठवाए देबा?" यही चोरिया करे के मारे रे मोटकी हमसे पूछ पछोर के अपन टीम लइके निकर परली हवा। जब लिख हम खेते आवत बाटी, तब लिख त अपन टीम लइके ओकरे पहिले में पहुँच अइली खेते में। हे बुढ़वा, तोरे दम होत पहले धरियन बोले, आओ हमसे बोलू। आज तोर लाठी वाठी उठाई के अपन ने फेंक देनी ने, त लंगड़ा वंगड़ा तोके न बनाई देनी, त कहले का बुढ़वा, तोर चश्मा वश्मा अपन नोच लेबे। हाँ हो दखिना है, जब बुढ़वा के पाकल पाकल बरौनिया वही पे पकड़ के नोच के लटक के चलल जाई ना होने। हमने के कुछ कह ना पाई बुढ़वा। ता बुढ़वा पहले अपने दादा के बलावा, अपने दादा पे हमने के लिया चलत है ना, पहले अपने दादा के बलावा, तो दादा लिया के चले हमने के तीन होने के। काहे ना रे अपने दादा के बहन लिया के चलब? तने हमरे दादा के तीनहुन अगर बियाह ले ना होता तो हमरे खेते में कैसे आयल होता? हे बुढ़वा, बता दे, अपन जबान संभाल के बोले। हाँ रे बुढ़वा, हमार बड़की जीजी सही कहती है, अपन जबान संभाल के बोले, नहीं तब देख खून हमार खौलत बाय। करे हमारे आजी काकी नानी ले ले, अबहिन हम तने से जबान संभाल के बोली, अबहिन तने हमरे खेते में आला चोरी करे। बुढ़वा आए कि यस डरवाए देला हमरे बड़की जिज्जी का कि हमरे बड़की जिज्जी के पेट छूट गया लुग्गा में। चलू ललकी दखिनहा, ये बुढ़वा के ऐसे समझ में ना आई। एक मेरा लाठी छोड़े बुढ़वा का, एक मेरा चश्मा, एक मेरा ओकर पकड़ के बरौनी उखाड़ लेवल जाई। अरे बाबू बहिनी लोगन, देखता है अब मोटकी भैंसिया कैसे गुर्राती बा। अकेला के जमाना ना है, उन्हें तीन मिली है, हम अकेला है, ऊपर से बूढ़ ठेल बाटी, अब कुलिया का मिली जुट चाहिए, हमार कौन और भी हो बनाए। देखत है बहिनी बाबू लोगन, हमरे खेतवा में तरबूजो चोरावत है इन कुलिया, और हमही के माफियो मांगे परी अकेले गुने, नहीं तो कुलिया बह में मार वार दिए, तू हो देख लिया, बहुत बुराई हो जाई। चलू फिर ना पाइब हमें। ठीक है, कुली नगद तरबूज ला ला, घरे चल जा। हमें माफ कर दे, जौन गरियौनी हम दूसरे के भेल के गरियावत रहनी, हम ना जानत रहनी तोहने हया। कैसे बुढ़वा एक तरबूज रे, कैसन एक तरबूज होला? हाँ रे बुढ़वा, इतना देर से हमने के गरियौले है, ऊपर से गरियो सुननी नहीं, एक तरबूज हमें के मिली, हमें नौरो तरबूज चाहिए। ठीक है, कुलिन जे तरबूज ले पावत है, तरबूज ले ला, अब तोहने के हम बोली ना पाइब कुछ, जा तोहने लइके। ठीक है ललकी दखिनहिया, तरबूज ला ला, चेठी ले पावा कुलिन, लइके चलब घरे कुलिन। बुढ़वा इतना निक्का निक्का कथा सुनाई देले कि अब का बताई, तोहला तो देखबे कइला कि हमार कितनी हालत खराब होइ गईली। पूरा हो हमार बड़की जीजी जे तरबूज ला पाई ताकि ले ले, अब देखा हम तो ढेर कुल ले लेबे। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ बहिनी बाबू भैया लोगन, हमरे वीडियो के ना अपने नात रिश्तेदार में शेयर कर दिए और हमरे चैनल को सब्सक्राइब करे न भूलिए। हमारी कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।